अब ना देखाए, अब हरा दे। हाँ, तू चल, चली जा रे, मारा तीरिया सुट जाबो, हमका जानत नहीं। एक एक बात। सब दिन उहे देखे यहाँ जरा बाँस। आई गएन बढ़िया। अच्छा। दुलहिन का खबर। बाबू। हाँ। का बनाई? आए बनाई डावा जौन बनवै खूब। अरे जौन कहा उहे बनाई। अब तू लेकिन बड़े सबेरे जौन ते कैसे अबहिने बनवे जाती है? बना दी बाबू, देखत हा तू दुबराई जाता है ना 4 दिन के उनके खवाई में। हाँ, दुबरा ढेर गए दुलहिन, सही है। उहे लखत है समय समय से अब तो खा, अबे तक आसी आसा में ना पाया खाना, झुराई गया। देखा, उनका बड़े टिफिनियो बनबू, मनोज का? यही बिना तो सुबेरवा बनवे जात ही। तो एक काम करा, ये जूनी, का कहत ही, सब्जी रोटी बनाई ल्या। हाँ। और उनका चार ठी परेठा सेक दिहु, लेहे जइहें, उन्हों, हुआँ, का कहत ही, टिफिन दे दिहु, और भाजी, सब्जी रोटी ये जमी बनाई ल्या, और संझा कहीं अपन दाल चावल रोटी सब्जी सब बन जाए। नाही बाबू, परेठा सब बरे बनाई देत ही। हमका एक एक रकम मनई के खियावे में ना नीक लागत। अरे ठीक आ, जौन मन कहा तौन बनाई ले। का होता है उनके? अरे वही सब डेहरिया बैठ के मीटिंग करे यहाँ। हाँ। हाँ, तीनों जनी। अच्छा। हाँ, अबे तक देखा अम्मा का कैसे बोलत रही, डांटत रही ना, डांटत उटत ना हुई, हिहियात हाँ तीनों जनी। अबे तोहरे अम्मा का अखिया पर्दा पारा बा। इनका अबे समझ में ना आवत है। जाए दे बाबू, अब फुर्सत पाए हम हो जानता है, अब की चाहे से दूर होई गई। अब चुप मारे, अपे बनाओ, सबको खा तीनों जने बस। उहे कहत है, एका 4 दिन आए ना आए, भवा अलगा बिलगी करवाए दिहिस, घरे में महाभारत खड़ा कइ दिहिस, हैं? वो तो बाबू यही बिना हम रोकत रहे हैं, ठीक ना न बियाहवा, मुला अम्मा ही नहीं। अरे लेकिन हमरे तोहरे रोके से का है, जेका पसंद है, तो उसी, अब उही के आगे हमहू कहे, "चला ठीक है, करा जौन मन कहे।" नहीं, अब बढ़िया है। नहीं, ठीक है। करा जैसे मन कहे। चल ठीक है, जा बनाई ले, मनोज, हम गए इनका तो। जाए दे, चलती बना दे भाई, ये खा ली चाहिए काम। चलो ठीक है। हाँ। जा। भले है यार, इनका सोचे के चाही, ते ऊ हाँ, हाँ कह दी कि "ऐ तू घरे के मलकिन पुरखिन रहू।" का कही, चला ठीक है, चला ठीक है, जौन भा है, अच्छे भा है। कस हो? का जी बाबू? हाँ। खाना वाना बनता है कि नहीं? हाँ, हाँ, दुलहिन आए रही, कहे, "बाबू का बने?" हम कहे, "बने डावे जौन मन कहा है।" का कहा थी, उन्हों बने दू चार ठी परेठा ले जाइए काम में। आज हम काम पे जा, पहले बताते हैं। नहीं, नहीं, अब काम पे बराबर जा और ध्यान दे, अब समझ गया कि नहीं? अब केहू के लखी लखा वाला काम ना है ना, आपन कमा दुई पैसा धरा, समझा, जौन खेती बाड़ी में है, घर एक बरे हम करत ही। कुछ कहीं इतना मतलब कि बनवा ना आप खातिर कोनो उतना भा? के? अरे हमरे अरे यार, वो काहे बरे करिहे, वो तो शुरुओ से बनवत रही, सब करती रही, वो नहीं सबे के ज्यादा हुआ है। अबे तो सबे कुछ ना कहे, हाँ, कहिए देखा जाए, समझ गया कि नहीं? हाँ। चलो ठीक, जा, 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 देखिएगा जा भाई। देख ले, जा देख ले। का सब कह दे बाँट दें, रोज रोज की टिटिम्मा। आज तो तुहिन जा कह दे, हम तो कहत ही हम लैले बनवे खाए, बाँटे का बा? रोज रोज उहे हो। ठीक रहे अम्मा, अलग कर दे। इहो तू इतना निकालू तो इतना बाँट दे, हम अरे तो जेकरे जितना खर्चा बा, तीन जने उनहू के यहाँ, तीन जने अपने वही। मान ला बेच डावा झगड़ा लड़ाई के चक्कर में। हाँ, इहो सही है। आजकल मतलब जौन चीज होइ गया, होइ गया, अब दूसरे काम में बिजी आपकी है, रोल लगा रहे। चलो ठीक है, सब चलते। बहाना हेरत हाँ झगड़ा लड़ाई के, सब चाउर झगड़ा उगड़ा ना करे के है, चल रही तोहरे बाबू से कहे कि बाँट देना हाँ, सब। जौन जौन होय आपन कर लें, बाकी फिर जब बटाइन के पूरा बाँट दें सब। और का? खेत बाड़ी सब, खेतों की तरह देख के में। का है? फिर चला झगड़ा लड़ाई कर। झगड़ा नाम का तो एक में रहे, ज्यादा सही रहे, कराए लेंगे उनहू सब है। सब बाँट दिया बात। का कराए लेंगे, देखत तो वहा खाना बनवे भवा तो ई हाल भत, खेते में वहीं कराए लेंगे। चलो ठीक है, फिर जल्द ही कहा है उनसे। कहा का? अब गोरुअन तो, हमार गोरू तो मान ले हम केहू देब ना। गोरू, गोरू, हाँ, देख ले, गोरू का देबू? लागत यह दोनों केहू को हाँ, देब। ओकर दूध बेचा जाए। अच्छा, अब मतलब बँटिहैं कुल। ठीक है, बाँटैं। गजब छै गोड़नी पतोह ले आइन। जाए करैं जौन मन कहै। जब छुटाई ये भले एकाठी ले हाँ, छुटाई ये पैसा दें, आगा ऐसे खवाए रहबू। चल रही कहा तोहरे बाबू से। हाँ, कहा, कहा। जा तू कइ ले। भाई, रोज रोज की तितिम्मा अम्मा खराब लागत है। ठीक है, चल दा कि जात ही हम कहि के आवे, देखी का कहा। चली? चला, चला, तो का हियाँ बाढ़ता का बैठ के? बहुत गर्म था। बहुत गर्मी है, दिमाग खराब। कहा कही? हाँ। राशनवा पनिया बाँट दे अब। बाँट दी? हाँ। अरे तो बाव हमसे लइके बनवत खात जाए और का हो हम। कैसे खाए? हम कहते गोहूँ सोहूँ धोवे खोए, केकरे ज्यादा लागत है, केकरे कम लागत है। अरे तीने जने तुहूँ सबे यहाँ, तीने जने हमहू सबे यही का? तू चीज ना बाबू समझत हा। हाँ, का तू समझाए दे हमका बतावा तनी। कहा तही। आजकल तू बहुत समझावत हा। समझा कर, हाँ, वह चीज है। जैसे यहाँ हम सब हई, मतलब अम्मा नहीं पर, बाकी हम सब छोटे छोटे ही, उनहू इतना बड़ा पेट है। हाँ। हमहू एक दुई रोटी खाई, एक कहती है, भैया के देखा, उनहू बड़ा पेट है। अच्छा। और भौजी यहाँ भले पातर के यहाँ। 8-9 रोटी, 10 रोटी खींचत ही, देखे। अरे तो रोटी गिनत रहे सबके। बतावत ही कि है, हम सब एक रोटी, खर्चा ज्यादा हम सब एक हफ्ता खाए के जितना खत्म करब, सब 2 दिन में चुकाई रही है। ये भी नहीं कहा था बाँट दे, दुल्हनिया हमरे कहा थी एक बाँट दे। अच्छा, आजकल दुल्हनिया का दुल्हवा के ज्यादा सुनत अरे तू अब ओकरे साथे यहाँ तो सुनन के छोड़ दी ओका। सही है बाबू। बताए दे हमका केकरे भरोसे छोड़ दी। जब उहो उनकी ना बोल के होई जाए तो छोड़ दे उहो का। एके मतलब बा सारी उठा खुर्थिक के जर तुहिन बाटू। हाँ, अब हमहिन यही ना। समझो? तोहरी के ना निखर जाए तो गदेला अपन बहिया दे घरे से। नहीं, नहीं, गदेला तू छपटाए रहा, लेकिन ई दुई आँखी जिन करा। सही कहत है कि ना बाबू? तू बोला जिन बस। एक बता देते हैं। बिना बोले कैसे समझबे फिर बात? हाँ, हम खूब समझत ही तोहार बात। तू जितना बोले लाग हा ना, उतने हम जानत ही गाँव में केहू न बोलत होई। वो सात आठ रोटी खात ही, कबो बने खियाई तो हमें हर सात आठ रोटी निहारत हा, हाँ? जेका? जेका कहत हा सात आठ रोटी। तब कहाँ आइन रही? अब जब से आई कई दिन खिया तब तो यार सबके अलग होई जात हा, का खवइहे? अलग तो तुहिन कहा हो क्या? अलग तुहिन कहा ना कि मेहरारू हमार। अरे, उ देख, जब केहू बनउबे न करिहे त का करबे? तुहू खाए बिना दुबराई जाबे, हमहू। ऐसी अच्छा है, अपन अलग होई जा, जहाँ मिले खाए। वाह, वाह बेटवा, वाह, बहुत सही है। तोहका सिखाए रहे कि मेहर आवे त कह दे कि अलग रहे उ, त जवन उ कहे तवन। हम तोहका पाल पोस के आज 20-22 साल के कीन, उ जौन ते भुलाए गया, और उ जौन अटे आज तुरंते कह दिहिस, 8 दिन में तोहार प्यार जौन ते उमड़ जाए ओकरे बरे, हैं? जा, जौन करत हा, अच्छा करत हा। बाँटे वाला करा, ई सब बाबू ढेर बाँटे वाली बात करा, ज्यादा सही रहे। कम मा। ज्यादा सही लागत, जा कमा के लावा, राशन पानी खा, और समझ गया कि नहीं? काहे का खेतों में कराए ना रहन का? बताओ तो कमा के लावे खाए। क्या बे जौन बाबा वो तो खावे करे। अरे हम तोहसी हारा ही बस, हाँ, ये जान ले। हारा। बाँटे क्या दे क्या है ना वही बनवे खाए फिर। अम्मा चाहत यहाँ सब एक साथे रहें, वो झगड़ा लड़ाई ना करे चाहत हैं। हाँ, तो अम्मा चाहत कि यहाँ साथे रहत, काहे तोर मेहर कहिस कि अलग होइ जाता, अलग होता? अरे कहाँ जलन में केउ खनवा बनवत यहाँ? तो काहे बरे अपने मेहररुआ के दबाव ना दो? भौजी नइहरे चली गई। नहीं, नहीं, हम पूछत ही, भौजी तो बहुत दिन बनई थी आई, तो तोर मेहररुआ काहे बरे ना खियावत यहाँ? अरे अबे सदिये भए कई दिन भवा। तो कितना दिन में बनई है कि अरे एक आध साल बीता है, द्या का। हाँ। अच्छा, एक आध साल उनका चले सब बनवे खियावे। कुछ ना, अगर मिल के बनवा जाती तो ना झगड़ा होबे ना करत। तो लखी लखा में आगी ना बरत रही। हाँ, बरे चाहे जिन बरे, अब तो बिना मतलब उठ जाती हैं दोनों जनी। तो सब, हाँ, तो बनवा ना, अच्छी बात क्या? कैसे होए? कैसे का होए? अरे ये मतलब तो जा, जौन सब धरे आ राशन पानी आ दिया है, का करे क्या हमका? जा दिया, हम कैसे बिहान कहवे कि इनका ज्यादा दे दूँ? नहीं, नहीं, हमका संतोष है, हर चीज पे संतोष है। वैसे कहा था, तुम ज्यादा चढ़ाए बढ़ाए यहाँ। बिल्कुल। हाँ, तो चढ़ाए बढ़ाए तो बाटू। हाँ, अम्मा हो, आगे आगे न जाओ, नहीं कहीं जैसे वहीं कहा तहाँ अलग हो तो ही कहा। हम झगड़ा बचावे बिना अलग हो कहे बाबू, ये ना समझ पावत है। अरे तू का बचावत हो का, हम खूब जानत ही, तू मेहरारू बचावत हा, झगड़ा उगड़ा ना बचावत हा, समझ गया कि ना? मेहरारू सिर्फ तोहरे जोर न पड़े, ओका एक इतना रत्ती भी काम ज्यादा न हो पावे बस। कमजोर यहाँ मजे के बाबू, सही कहा था। अरे तो ले आवा टानिक ओनिक पियाए दिया। कमाई कतो। हाँ, समझ में आए, घबरा जिन तू। बिना टानिक पे शरीर न हाँ, नहीं शरीर न बने, तू उनका शरीर बनवा खूब कायदे से। आ तू टानिक पियावा, आ तू लैलू संझा सबेरे बुकवा मीजू उनके। बस तोहका त इहै जलनी है, बुकवा मीजे दे, काहे बिना बुकवा मीजे में अलगानी है ना? बटाई के मतलब आ फिर सब बट जाए, खेत बाड़ी, कहत ही। गोरू भैंस सब बटे। बाबू हो। गोरू हम केहू को ना देब। बाबू, कहत ही, काहे बिना इतना जलनिया है हमरे मेहरारू से तोहका? हमका कथक जलन होए रे तोहरी मेहरारू से? एको दिन झूठो मने ना कहा, ई भा, ऊ भा, हरदम। अच्छा? हाँ, ई हम नोट करत चला आवत है। नहीं, तू नोट करत रहा। आ तोहका ई कहि देत हा फलाने। हाँ। एक दिन तुहू कहब्या कि हमार मेहररुआ ठीक ना, एका जान ले। अरे, जब ठीक ना होत तो कैसे ना शादी कर लेते ना? अरे, पकड़े बिना मुँह तो तू बैठी रहा तू ना। हाँ, हाँ, बैठी तो का बाँट दे के नहीं चल। कहाँ? चल, लाई ले राशन पानी बनवा और का? अरे, ऐसे बिना बा, ई सब काम ना है। चल, ये कल कहे खोया, वहीं कहिन दे। ये तो वैसे कहत रही, इनका उहे कलूटी प्यारी बा ज्यादा बस। हमका सब प्यारा हा। कबो प्योसी बोले प्यार से, जब से आवा तब से देख के सोलगते तो वहाँ। हम कथक बोले जाई रे ओसी, हम कथक बोले जाई? कहत तो वहाँ। जैसे अपने मन के कहे हाँ वैसे रहा, हमका पसंद ही ना रही हूँ। ले। ओका शुरुए से अरे तो बाबू रहा हमारे सथवा है, तोहरे का हमका हाँ, तो तोहरे सथवा रहे का तो तू आपन लइ लिया। हम तो यही मारा कहे ना, तो पसंद ना पसंद के बात कहाँ, ये हमका पसंद, ये हम जौन कहत नहीं बोले, का करे हम जाई बोले रे? और का कहत तो कि अपने मन के करे, का करे, का करी भैया जी? नहीं भैया जिन दिया, अंडा ये सेवा। अब उल्टा जिन बोला। हाँ, जौन कहत ही उल्टा ना बोलते। समझ गए कि नहीं? और सुन ले, हमू भागा जिन, कूद के भागा जिन, कूद के भागे काम ना चले। हम साफ साफ कह देते हैं, फिर अब सब बटे। का बेर कहत यहाँ गोरुए में बटी? हाँ, गोरू ना देबे काओ। काहे? मामा खियाँ से आए रहन भैंस। बता, बता, गोरू देव चला हम मामा खियाँ से आए रही। करता ही। भैंस ला रहे नैहरे से, अब गाय तो जोन के हमहू पैसा दे रहे हो, हम ना लगा रहे का तो ना बटे गाय ना। गाय अबे ना देबे, छुटाई जाए तो लाई ले हम। हाँ, हाँ। छुटाई जाए का, हमका गोबर कंडा पात है, कहाँ लाई लेबे? तू बहुत चालाक यहाँ। कंडियो महंगी है, 2 रुपये के एक देत है। कंडी बहुत महंग होई गया है। जवन लीला तू सबे करत हा ना, जा, जा तू सब लाई लिया। कहाँ जाई? लाई लिया, हमका एको गोरू न चाही। तो हम देते नहीं है। हाँ, ठीक है, गोरू लाई लिया और खेतो लाई लिया। अब बहिने से कह देत ही जा, अब कौनो बात ना है ना। तू कह देता, जब कह देत जानी, बताओ जैसे कहता था पतोहिया और के। हम जवन कह दीन ना, वह होए, हमार पतोहिया बोल ना सकत हमरे आगे। टिलो टिलो लड़त बोल ना सकत। जवन कहत ही हम, तू का समझत है? काहे ना बोली है? जितना हम कह दीन कि हम अगर कह दी कि ई इनका दई देहे ही, तो हमार पतोह न पूछे आए हमसे कि बाबू काहे के बरे दई देहा, ना हमार बेटवा पूछे, तो तोहरे सबे की ना, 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 समझ गया? हाँ, ठीक है, हम सबे खराब है, तो सबे खराब रहा देना, सुन लिया। हाँ, तो हम बता देते हैं, 10 बोरिया में चाउर रखा है, पाँच बोरिया लइ लिया, पाँच बोरिया छोड़ दे, तू रहू साथे सियावे में, जौन हो कहती, जौन अलमारी बगल लगा है छल्ली, पाँच बोरिया तोहाया, पाँच बोरिया हमाया। का समझू? ऊ ना, एकवा ला मंसूरी जौन बढ़िया है, एकवा ना लुहू। एकवा का दुइनो में कर लिया। देखो कैसे बतावत हाँ, हाँ, तो दुइनो में कर लिया ना। खराब काम सही ना आया है, ओका लिहू जिन। काम ना सही है। चलो, जौन सही बा, ओका लाई। जा तू सही है, जौन ओका चावल डालत 1 घंटा में महके लागे। हाँ, हम कहत ही तू लइ ले भाई, जौन जौन तोहका पसंद हो, हमका सब पसंद तो है। जा। तू सब बड़ा हा। सब जलन में कहत हा। हाँ, हम, जौने में तू खुश रहा, तू खुश रहा। बरी यही है। हाँ, कहा तो वही ना। सबे बड़ा नीक हा, हम सबे बरी यही बरी रह ये बड़ा उ बुतान है। तो बुताए दे तू हमका, हाँ, जा, लेके नहीं आऊ। जा, जी ना आऊ। और वो खेता, यारी वाला जौन त 15 बिस्सा बा, ओका ले लू, 15 बिस्सा छोड़ दू, 15 बिस्सा में हम धान लगाऊ और 15 बिस्सा में आपन तू लगा लू। समझू? लगा दे, चल रे। हाँ, जा। बस अब ना, अब कौनो चीज के दिक्कत ना। जलन ही मारा ना आवत। जलन तो खूब यह है, जलन तो हमरे है, तोहरे है, ओका विधाता ही जानता। तू हमार मेहरारू अहू, हाँ? ई लीला केहे बाटू तू? जा, ठीक है। वाह भाई वाह, देख लीन, ये होत घरे में। मेहरारू अगर लड़कियन का सह दिही ना, तो खोपड़ी पे चढ़ के तांडव करत है। घबरा जिन। ये हिस्सा ले आए बाटी, माई पूत हिस्सा लेइहैं। का बा बाबू, बहुत तेज बोलत रहे? तेज का? आए रहे हैं माई पूत, कहत हाँ बाँट द्या सब, समझो? अच्छा। कहत हाँ राशन पानी बाँट द्या, हम कहे लइला उहिम से बनवा खा, कहत हाँ नाही नाही, एस ना ओए परतपऊ, वो कहत हाँ कि तू सबे, हम कहे तीन जने, तू वहाँ तीन जने, हमहू अही, जो राशन पानी हो का केतना खाए लेके? कहत ह नाही, तोहरे सबे के ज्यादा खर्चा बा, मनोज के पेट एतना बड़े क बा, और जौन पातर की यहाँ भौजी भले पातर की यहाँ सात आठ रोटी का, हम कहे ससुर के नाती रोटी गिनत ह, हैं? हम कहे एतना दिन बनाइस खियाइस, अबे आज वही पेट तू देखत हा कि रोटी गिनत हा तू ओका? हम कहत ही बाबू, कई दिन बनाइस खियाइस, हमका जौन हमार पेट निंगरावत हा। चलते ही भाई दहिजरा के नाती से ऐसी पूछी थे। अरे अब सुना। देवर ओवर हम कुछ न मानब बाबू, जानता है कि नहीं? ऐसे जौन नहीं तौन भूखे लगी है। अरे हम कहत ही काहे बरे बवंडर कब क्या? जाती काम में खाए ले ही। अब दोपहरे आए खाए ले, तू बिन लग जाबे। का थी? का बा होत है हियाँ? होत ई है कि आ रहन प्रताप तोहरे अम्मा। हाँ। कहत हा कि जौन ता राशन पानी बांट द्या। हाँ। राशन पानी बांट द्या और एको ओकर न बटे बताई द्या, एको न बटे। हाँ? कितना काम करे हैं, पहले ही बता द्या। कुछ ना है, हम कहे, देखा बेटवा, जाए दे शांति, जौन उन्हन करे, करे द्या, वह हम कहे कि जाए लाई कुहिम बनवा खा। तो ये बाबू तो हाथ सीधा ही लगी जाए। बांटब बहाव जा छै करे, जानता है कि नहीं? पेट निंगरावत हाँ। कहत है इनका सब कहौ दे, सब पेट है इतना, इतना खात ही 10-10, 12-12 रोटी। कौन ना कहत रहन, बताओ, बताई, वो भद्रवाली उतार भाई, यार, वही ने मारी है भाई। कहत है, वो पर तब वो या कहत बा, मैं आज इनका आज हम सही कहते बाबू, रोके दिन। अरे मेहर यार। का है, धरत हमन ना होत है। पेट का निहारा था घरे में। हम चलते हैं पूछे तुरंत। अरे दुल्हन का हम कहत है बिना मतलब का भा बवंडर बिना मतलब का बात किया जाए, देखी नहीं तेनहन। हाँ, आज इनका हम करे, कै रोटी बना खियाए, कै रोटी बना खियाए, बोल जल्दी, हाँ? जल्दी बोल, नहीं तो हाथ पैर तोड़ जाऊँ। कै रोटी बना खियाए, हमार पेट नहीं भरा, हाँ? हम महतारी बने। हम कहते हैं, तू आए, तुम्हारा पेट निहारा था हो, हाँ? तो हम महतारी बने, तो हम मेहर बना खियाए। कितना खवाए है तू हमका, हाँ, बता दे। बोला, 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 कहाँ ना जाए, ऐसे जमे ना जाए। तो बोल, हमारे पेट निंगरावत है। हम का दिए हैं? का खवाए हैं जौन पेट निंगरावत है? एको दिन बनवा खियावा ना बा। अरे मारे। हमार पेट उलराबू। का पेट क्यों उलरावत है? का है कहत है? का है कहत है? खा तो खाइए ना रोटी। अबे कितना उलराऊ जब बनवा चपावत है टाठी टाठी तो। चपावत रहू। तब नहीं सांस ली हूँ। कहा तू अपने काटे ठीक है। जे जवन कहा ओका कहा ही दिया। सब तू ही लगावत हा। अच्छा बाबू, ऐसे कहा, ऐसे कहा दी, इतना दिन हम ना सुन पाओ। हमारे सम्मान हो गया। ना सुन पाओ। चाहे जौन हो जाए। बताई, हाथ ना लगावे के मनोज। हम कहा थी, काहे पेट निहारने? कर खाए हैं। ये का खाए हैं? तब यह कुछ दिखात रहा है हमका धुंधला धुंधला। अब ना दिखाए, अब हरा द्या। हाँ, चली जा रे, मारा तीरिया सुट जाबो, हमका जानत नहीं। एक एक मुट्ठी ना, ना बड़ी तेज बनी है। नाही, नीक यहाँ बड़ी की। नीक है ये यहाँ होए। हाँ, रोआए रखत के यहाँ, काहे परेशान बाटू? तू अपना देखा पहले। अबे खूब, देखा देख ना जा अबे खूब उड़ा लाइके। जब बियाह करे तोरे जलन भया है। जलन ना भया है, खुदे जर के सुलुक जाबो, हमका कहाँ नहीं सब पढ़ान तब है सब। बाबू खड़ा हो अखिया फूट गया है, बाबू देखात नान खड़ा हाँ सोझवा पे। कैसे बात करूँ? तोरे वही करब। हमू जा मार दे, सीधा गिरिन परबू। अरे मार, मार दी से मराई लाग जब हम जिम जात ही दबा दी, हमारे कौन हो ना, तो इनका सबको मारन कितनी देर। बात कुछ ना भाई, वह हम कहे है कि आ रहन से कहीं कि कथा बिना बाबू बोलचाबर होत रही, तो हम कहे कुछ ना, वह, का कहा थी राशन पानी बांटे, कहत रहन हम कहे एक टाइम खात, वह हम कहे कहत रहन एक टाइम ना, वो सात आठ रोटी भौजी खात ही, मनोज के पेट तोहरे सबे, सब तू सबे ज्यादा, ज्यादा सही है, खात हो कि ना है? अब बोले दिन, अब बोले दिन, हमारा फिर बाबा की पेट निहारत है, पेट। का करे कहत हाँ? पेट निहारत है। अरे करे तू अबे। हम खुदा जन पैदा करू, उही के मारू। हम कहत है, इतनी, इतनी लोई चाप के बहा देत रहन है, समझो? 10-10, 12-12 रोटी। आज तो कहानी बतावत है, मेहर के मुँह देख ले। अरे, जबान सीधी नहीं, तो उनका जबान ना, जो उल्टा बोली है, तो का जवाब नहीं है। और तू जो नाटे ना, कबो ना रोसैया हम मिलू कहा तू। कहीं तू बनवत रहो, ओकरे पर ना यार, के बने खवावत रहने। अरे, जब ना रहे, ओकर बात ना करते। तू बनाई खवाओ, तू तो भाई से। जब से बने खियाए, कई दिन खियाइन, जोरन से कई दिन खवावा, दूसरन दिन चली गऊ, दूसरन दिन चली गऊ। का करी न चली गई, कुल घर गिरत रहा। खवावा। इनके पानी पड़ गया ना। एक गिलास पानी मांगे ना, तो हाथों में लकवा कहीं मारे है, बैठ ना पाओ। एक बात बता देत ही। हाँ। हमसे बोला जिन गजने यहाँ। जरूरत ही ना है। हाँ। तोसे बोले की जरूरत ही नहीं, ठीक है? तो बोला जिन हमसे। बहुत नीक गोड़ी है लक्ष्मी तोहार, औते मान महाभारत करा दिहु घरे में। करा तहा तू सब। जला ना आई। देख ना पावत है कितनी गोर मेहरारू कह दे इनका। अरे गोर मेहरारू, गोर मेहरारू। का? सब दिन उहे देखे यहाँ जरा बांस। आई देन बढ़िया। अच्छा, तू जरा बांस या। बर्दाश्त ही ना जरा बांस आ, देख ले इनका। अरे चला, अब गोरकई पाए, अब तो तरहत हा, माई पूत दोनों जने तरहत हो ना। हाँ, जलन है। अरे, काम करा। चल। बाबू जानता है, धान ओन लगाया जी, आधा खेत लगाया, आधा छोड़ दिया। आधा ही लागे। हाँ। चल। आधा ही लागे। इन्हन से बात जिन करे। अब तोहका सबे हम दिखाई। हाँ, जा दिखाई। बात करब तो सिर्फ पाप है। बाबू हो, तोहरे पेटे पानी लेकिन ना पचा, आज हम पानी पचत ना तो ऐसे ना रहते, आग तो लगबे करते। कवन आग हम लगाए रे? का जरूरत रहे उनसे बतावे, कितना रोटी खात है? एक बेटवा पतोह है। अब आई कहबे अपने सब कहत हाँ, गोड़ी खराब हिया। हाँ, सही है। हम तो तोहका ना जानी, तो ना जानब, इहो तोहका बता देत ही। हाँ। जैसे कह के आए बाटू, वैसे रहो। वाह बल्ले। हाँ, इहो बता देत ही। अब इनको जाने बिना बाटे हम। हाँ, तो तू जाना। अब ते मान घरे में फोरन डवाए। चुप रह। काहे डावत है यार? जिन डावा, समझदार हा, जिन डावा। नहीं, तू ज्यादा बोलत है ना, ठीक है। हाँ, काहे से भी ना बोलते ना। जैसे तू सबे करता है ना, भगवान करे वैसे। अब पता लागे इनका सबका। कुछ ना पता लागे, तोहरे लगे ना जाओ, पता लागे तो। बड़ा तोहरे से गुमान है। चल अपन काम कर। चल, ओके चल, सीधा के अंदर रख ले। चला। इनके से भरोसा नहीं है। वह हाल ये है, खूब बोलत हाँ। एक एक दाना भी नहीं तो ही होई। अरे रहाई द्या, रहाई द्या अबे। जेतरा इनके वक्त ही है ना। अबे नहीं, अबे तोहरे अम्मा को लागत है कि हमारे बेटौने पतोहिए जौन कहे यहाँ बहुत अच्छा कहे यहाँ, हमका एकदम तार ही देंगे, तार ही। बाबू अगर 1 रुपया अम्मा के देहा, ठीक है। अब केहू का हम 1 रुपया न देब, जहाँ बाटी वही रुपया ले, वही खियावे, वही उनका सब कुछ करे। बतावा, गोरू ओथा गाय भैंसी कहत कहत यहाँ हम एहमन न देब, पतपऊ कहत हाँ कि जो नाटे ओमा जरूरती न है। तोहरे मामा आ गए। हो जी, है? जय राम जी। जय राम, जय राम। आराम से, आराम से, आराम से। जय राम। जय राम। अरे यार, कबो बिना पियो चलावा करा। आराम से। हम? हाँ। हम बिना पिए घरे से ना निकले, चले के बाद जाला। अरे थून लावा लगा दी इनके। का रे? हाँ, चिकना था हो जीजा। का भा? बहुत चिकना था। अरे यार, बिना मतलब वाली बात ना करा अरे करा भाई, यार। हम बिना मतलब के कहाँ बात करते हैं? घी चुपड़ी रोटी दहिने बहिने बायन दोनों अपन खाता, दूधी पतोह रोटी खाता ना। दिमाग कहाँ खराब है यार, मूड अब खराब है आज। काहे बिना हो? समझ गया कि नहीं? खूब नीक मिलता है। हैं? खूब नीक खाता है। हैं? हाँ। का होई गया? का? सब हो गया, अलगा बिलगी हो गया। होई गया, बताओ तो, हाँ। अलगा बाटी हो गया। कैसी अलगा बाटी हुई गया? कैसी हो जाए? दीदी यहाँ दो यार, दोनों जने अलग हो गया। हाँ, दीदी तोहरे जौन यहाँ ना, हाँ। वो नहीं सारा गोल गोल घुमावत यहाँ। ओके, का गोल गोल घुमावत? गोल गोल का जौन भाग के बियाहवा कहन है, उन्हीं साथे लइक, उन्हीं लइक सती होत यहाँ। तो कैसे बाप है यार जीजा, बेटवा से अलग हो गया, 10 बाप लग रहा। दोनों हाथे चुपड़ी रोटी घी खाए के रात होगा। हाँ, हाँ, हाँ। एक का ना मिली, एक दिन भोजने ना मिला है, समझे? गल्लू गल्लू की खवाए हो मामा। न वो बनवे के तैयार भई, न वो बनवे के तैयार भई, तो तोहरे दीदी जना एक दिन बने दी, दूसरे दिन वैसे रहा गोपाल ठन ठन। दो दिन चूल्हा तक ना जला है, बतावत है। बहुत नीक है। हाँ। और? और सब ठीक है यार। सब ठीक है? कहाँ लौटा है? हम? हाँ। गए दसिया को। का करे? बांस देखे। का करबे? अर्थी बनोबे का मामा अपन? अरे यार, बांस खरीद के कटवाई, का समझा जाता है? अच्छा, ठेकेदारी वाला। अच्छा, अब वो शुरू कर दे, हाँ? बिना कुछ करे काम छोड़ के चले, कुछ न कुछ तो करे नहीं पड़े। का बताई हम? और का हाल है? पानी उनी मंगाई? अपने मुँह कैसे कही, बाकी तो है इच्छा। लाई? अरे यार, जा पानी पिए के लेता आवा। हाँ, लेते आओ तो। जय राम मामा। जय राम, जय राम। और का हाल है? हाँ, बढ़िया है, कैसे हिया? हैं? कैसे? अम्मा हो? जैसे आवा जाए, वैसे या आवा। मामा आया हाँ। हाँ? अम्मो? का हाल है? बढ़िया है, और? जी? और भैया, ठीक है। हियाँ का करता? चलो पानी वानी पिया। हैं? ए, ये जीजा हम मनोज है भाई। तो पानी वानी लाग दे जीजा रे। पानी नहीं तो भाई। जीजा रे भाई, बड़कई पतोह के साथे रहता है, कलूटी के साथे। अरे अलग है। तू तो गोरकाई के साथे बाटू, तोहरे अंजोर रहा, हमरे अंधियारे रहा। अरे यार, समझ गयो? किचाइन से भाग के हम अपने घरे से यहाँ आए, फिर यहाँ किचाइन में नहीं, इनका बोलिया भसवा सुनत है। ए भैया, हम पानी ना पीबे, केहू जिन लावा। कुछ न करिहे, पीबे का? नहीं, तू पूछ के बहुत बड़ा तालुकदार है। पानी ना दे सकत रहे, बता देते। अबे, उते मान बैठते हैं, हाँ। ए दीदी, हम पानी ना पिए, झगड़ा नहीं करा भाई। तू तो पहले से पिए राजा, पानी का पी? अब मामा ये जी, हमरे सबके लगे जी ना आवा करा, बड़े आदमी के लगे जा करा। तू बड़वार बने या छोटवार बने? हम सब गरीब आदमी जी, जाए दीदी। हाँ। हम तो बहुत भाई सबके लगे आओ। अब तू सब विचार कर ले, तू हमरे सब, हमें लगे सबे जलन यहाँ कि हियाँ जिन बैठा। कौन विचार कैली? विचार कर ले यार, विचार। जब से इनके बियाह हो गई, तब से किचाइन तू दुनिया ने खुदे करे है, बाप पूत मिल के, भाई, समझे? का से परेशानी है? चला पानी वानी पिए घर चला। कौन सी का पूछे तो हाँ? जा यार, हमका तो आ बहिन यही, हमका कौन बुरा माने वाली बात? अरे मैं जीजा यार। हमका बुरा माने वाली बात ही नहीं ना। चला मामा, आओ चली। बुरा मान लेबे कुछ नहीं। फालतू ए, हमू सुना। फालतू समय खराब करता है। आज रुक्या, आज जिन जाया। आज रुकी? हाँ, आज रुका, कौनो कीमत पर आज जिन जाया। चला ठीक है। अरे एक दिन हमरे घरे के माहौल देख लिया। इतना कहा था तुम रुकबे। आज ढेर जानकारी बस ना रोकत रहे ना, आज कुचाल करे कहा था। आज रुक्या, आज देख लिया कैसे हमरे घरे में का का होता है नजारा, समझा? उनके पास समय रहे तो रुकिए ना, समय रहे तो ना रुकिए। देखा, बहने कहती है जना तू चला जा, ये तो बहन यही। आज रुकबे। हाँ। अरे भाई जी, चलो तू पानी पिए, उनके चक्कर छोड़ा। चला। हाँ, जा, जा। सही है, जाए दे। जानता है? हाँ। आज रुकिहैं मामा तोहरे ना, तो सब देख लेंगे। नहीं, ठीक हो। पतोहियो के उनके करतबवा सब देख लेंगे, कैसे खनवा बनवत, कैसे का करत। आज वही खनवो इनका खिया दी। खनवा? हाँ। आज बढ़िया पकवान बने खइहैं कि देखत रहे पाऊ जी हैं आज, गल्लू वल्लू अघाऊ जी हैं आज। हाँ, तो खूब कायदे से। समझ गया कि ना? एक काम करा। हाँ। अब आवा चली, उ खेत जौन आटे, 15 बिस्सा उहे बनाई लीन जाए। हाँ? चला। हाँ, समझे कि ना? बस।